पानी में चीनी जैसे घोले राजा जी, घोले राजा जी, कमरिया गोले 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 डोले राजा जी, कमरिया गोले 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 डोले राजा जी। हमहू छाछर आ माछर बयार के, हमहू छाछर है माछर यार के, सैया लाइन देता चोलिया बिहार के। हमहू छाछर आ माछर यार के, सैया लाइन देता चोलिया बिहार के। पटना से पाँच गो लौत्या पटरिया, यूपी के साड़ी तू लौत्या सवरिया। पटना के पाँच गो लौत्या पटरिया, यूपी के साड़ी तू लौत्या सवरिया। ओढ़नी झारखंड हो, ओढ़नी झारखंड लौत्या जनी झार के, ओढ़नी झारखंड से लौत्या झार के, अपने यार के है छाछर बमार के। चोलिया लाही देते सहिया बिहार के, चोलिया लाही देते सहिया बिहार के, अपना यार के देखौती हम झार के। चोलिया लाही देते सहिया बिहार से, चोलिया लाही देते सहिया बिहार से, अपना यार के देखौती हम झार के। सपना में अहुती पिया तोहके सतौती, महर मुसकिया पिया तोहके जगहिती। सपना में अहुती पिया तोहके सतौती, महर मुसुक पिया तोहके जगौती। चोलिया लाही न देता हो, चोलिया लाही न देता सैया बिहार से, चोलिया लाही न देता सैया बिहार से, अपना यार के देखौती हम झार के। चोलिया लाही न देता सैया बिहार के, अपना यार के देखौती हम झार के। का रे भौजी, तोका माई कब ना पठइन ही कि जा त पपितवा रखाए आओ, मार कुल के दहारे नोच ढारत हैं, आ तू हियाँ बैठी गौनई गावत यहाँ। ए तो बहिनी जाते तो रहे हैं, घाम लाग तही पड़क तरा बैठ के छहाए लागे हैं। आवा चला चलत हई। देखो बहिनी लोग, कामचोरी न कह दिया तो ओका कामचोरी करे में बहुत तेज है। कब ना पठई है, कहीं जाते है अम्मा, हमका दे दे दुइ कौर खाली जल्दी जाई। अब वही हम खाए के बनायो, इनका बनते रहा तबे दिहो खाए के, अब बनाए के खाए के माई खवाई के मान सईद के तब आवत है। तबले देखत है वहीं तक के पहुँची ना है। यहर वहर बतिया से फुर्सत पइहे तब पहुँची है ना खेतवा। आए बच्ची भुन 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 करे यहाँ। का भुनभुनात है का? इहे तोहरे करतुतिया पे भुनभुनात है। हैं? अबे चार दिन हमार बहिनी आए के रहे लगी हैं, तो तोहरे सन के लागे पहाड़ आए गया है, पहाड़ धे उठाबा घरे पे। और टहल ना देख तू हमरे लोगन के। बस खाए लियो बैठी रहो, और चार दिन कहू आए जाए, तब बीमारे पड़ जाबे। काम के नाम पे बड़ी जल्दी बीमार हो जाते हो। अच्छा चलो जल्दी जल्दी चलो, नहीं तो कहूँ अम्मा आ जाइए पीछे आके, तो सुनावे लगी हैं अपने लोगन का। ए लोगन का ना सुनइहे, सिर्फ तुहिन की अम्मा सुनइहे। अम्मा देखत नाहीं है, कब से टहलिया करत हई, माजे धोए बनाए खाए, हैं, अम्मा का ना देखत है, अम्मा के देखत मानी करत हई हम। देखत या बहिनी लोग, हमार नंदिया बहुत चालू बाटे, बहुत चालू नंदे है, सबसे छोटी है, सबसे खोटी है। अच्छा चला, अब काहे रुक गया है? अब तक तो अम्मा के डर लागत रहा तू का। ए, चलत हई बहिनी, चलत हई, ठिया लाग गा है। अरे बहुत ठिया लागत, बहुत कांटा धंसत है, देख के चलबे नाहीं कर तू, मन में कुछ और चलत रहे, आगे आगे उड़ंकी दिए रहबू तो ठिया लगबे करे। आहि रे मोरे बाप रे बाप, ई केकरे खेत के आम आ रे भौजी? अरे मोरी मैया रे मैया, ऐसे ही लागत है जैसे हमार आत्मवा निकर के अब्बे यही अमवा में समाई जाए रे बहिनिया। आहि रे मोरे ननदिया, देखत है ई गुच्छा ही गुच्छा ही फरा है अमवा। यसे आम तो अपने जिंदगी में हम कब्भौ नाई देख्यो। ई केकरे खिया के आम आए? हे रे हमार भौजी, ई हमका लागत बा बड़की के नाय ले लिहे हैं। हमका लागत है कि बड़किन के ले लिहे हैं, पूरा बगचवा खरीद लिहे हैं। अब तक दिया कि अम्मन कौनो आम का पेड़ यक्कम फरत नाई रहा है। ई अब की बरिया हमका लागत है दवाई वाई छिड़काव कर दिया का? अरे मोरे बापा रे बापा, काव कही रे दादा रे दादा, ई अंगुरहवा कलमीवा फरा है, ई अंगुरहवा कलमीवा फरा है। हमार तो जैसे लागत है जियरा अब्बा यहीं हच के हच निकल जाई। अरे दादा रे दादा, ई मेर फरा है, ई मेर हमार तो देख के एकदम दिमकवा उमकवा चकरियाई गए, एकदम गनगन गनगन नाचे लाग, हे लागत बा जैसे अब्बा हम तो यहीं बेहोश के बेहोश हो जाब देखते। या हमार भौजैया, हम तोहका काव कही, हमार खुदे दिमकवा चकरिया आए गे बा। हम तो गलीवा गलीवा टापा करित, लेकिन यही के कहिया अइबो ना कर। जरे जाए आज बड़ी दिन के बाद यही के देखानो गलती से। का करी, नहीं त खौचा ऊंचा लइया हुई, तूर तार के भारी में लई चलित। ए, के आए हो हमरे मौक पड़वा के तरा? दादा रे, ए बहिनी, चल निकर, चल निकर, चल, केहू बलावत है। अरे हम तोरे अमवा पेड़वा तरा ना खड़ी, हम जात हई हुआँ अपने खेतवा क वरिया कि हियाँ अमवा पेड़वा तरा खड़ी हई। कि रस्ता बा त रस्ता कउनी जात हई, और का हियाँ तोहार अमवा तुरत हई? तुरबू कैसे, हम यहीं बैठी रखावत ना हई। अबहिन 5 बजे तक यहीं बैठ के रखाओ। हे भौजी, 5 बजे तक रहिहैं, 5 बजे तक रहिहैं मोर भौजी। अब 5 बजे के बाद हियाँ केहू न रहे, इहे जान ले भौजी। आज हत्था मारे का है, बताए दीत है, हम तोहका बताए दीत है, आज घर भरे के चाहिए हमें से। आ देखत हो, हियाँ से हुआँ तक देख, हो देख हुआँ तक तोरे अगवा पिछवा ले, कैसे झप्पा के झप्पा लटका है। एक एक झप्पा में से अगर चार चार आम तुरबियो ना, केहू के पतो न चले और घर भर जाए, इहे जान लियो। बेटी एकदम सही कहत हया, एकदम सही कहत हया बेटी। आज तो जरूर घर आमे से भरे का है। कैसे हो दखिनहा बहिनी, नंद भौजाई मार हाफत डाफत कहाँ जाती है? अरे हमार ललका जीजी, हम तुहसे काव बताई, काव बताई। हमार ललका जीजी है जान ला, मुड़वा उड़वा हमार गनगन गनगन नाचत है। ऐसे लागत है हमार ललका जीजी जैसे केहू उड़ाए लइ जात है। हमार बड़की भौजी, हम का बताई तुमसे, इहे सेम सेम नौबतिया हमार भय है। इहे जान ले जात रहे हैं हमार भौजी, जात रहे अपने खेतवा में, हमरे पपिस्टा क पेड़ लाग है दो ठो ना, त उहे रखावे के चक्कर में जात रहे, गदहरवे नोच डारत रही, लेकिन हमार भौजी हिम्मत नाय कही जाए का, ऐसन लाग जैसे बेहोशी छाए ले, लौटी चली आवत है ही कौनी। हम कहे बहकी गए बहकी जात है। ई कौनी गई है बहिनी? नहीं बबुरहा काकी खेतवा कौनी आवत रहे हैं, दिया के देहिया वहिया एकदम झनझनाइ गे हमार जीजी, काव बताई तुमसे। का होई गे दखिनहा बहिनी, का होई गे आखिर तोरे नंद भौजाई का तना हाफ डाफ डारत यहाँ? का बताई जीजी, अमवा लागल बड़ा भारी, का बताई जीजी। कौनो डारी चार लटका, कौनो मचौवालिस, का बताई जीजी, कौनो सौ सफारी ते का बताई जीजी। देख रउआ ठार रहनी, का बताई जीजी। करे खियतन दखिनहा बहिनी? अरे हमार जीजी, हम तोका काव बताई, ओनही हमका लागत है बड़की जीजी जवन ठकुरे के बगिया लिहे हैं, उहे आटे, उहे आए हमार ललका जीजी। इहे जान लेव हमार त एकदम गटैया वटैया सुखाई गवा, सुखाई गवा हमार ललका जीजी। यस फराई फराया, यस फराई फराया है कि इहे जान लिया एकदम से, एकदम से हमार ललका जीजी देख के ना आँख उलट पुलट जाई आँख। काहे ना तूर लाई बहिनी एक आध खाउचा? अरे हमार बड़की भौजी, का बताई तुमका, कैसे तूर लाई? हम सबही पंचा लोगन का पता ही नहीं रहा कि ई फराई फराई कब्बो इधर अइबे नहीं करे। आज ढेर दिने पे आवत है यही की। देखता तो एकदम हमारे सामने का चकरियाए गए, चकरियाए राम दे। उ फराई फराई है, उ फराई फराई है कि है जान ले 25-26 साल में यस आम तो हम फरत देखबे नहीं करे। दवाई के छिड़काव कइ दिया रही ना बहिनी, यही के मारा। अरे हमारे जीजी चाहे जवन करे हुए, लेकिन दादा यस पहली बार अपने जिंदगी में हमका फरत देखे है। अब बताई हमार बहिनी, आज 2 दिन से हमार गेदहरा यस आमे के ताईं जिद्दिया रहिन, काल तो अपने झिनकिया के बहुत मारे रहे डंडे डंडे, इहे जान लियो। हाँ, लेकिन जनबे करत हूँ गाँव देश में कहाँ मिल पावत है, हाट बाजार इतना दूर है कि जाए के हिम्मत नाय कहत है, गोड़ ऐसे पिरात है, घुटना पकड़ लिए है, जैसे लागत बा यहू जवानी मौत होई जाई। हाँ, गेदहरे अलग कचाहिन करे, मनसेधू हियाँ हइये ना, केका पठाई दी। काल अपने रिंकी के मारा दो तीन सुटकुनी हींच हींच के, उधर झिनकुआ खूब रोवत रहा है, वहू के डांटे गासे में कहा, "भैया तू बड़ा हो गया, समझदार रहो, जब जाब तो ले आउब तो खाए लिहे।" लेकिन अब हमका का पता रहा हमार जीजी, नाहीं तिहे जाले हम जाइत लिहे ना होइत। और लेकिन आज जब सुनी लिए ही तो चलो, चलो तूर लावा जाए, चाहे थोड़के थोड़के। जानती हो का हियाँ केहू दोपहरिया रखावत ना होए हुआ। आवा चला चली तूर लावा जाए, ना सारे हौसला खचिन धरे पन्निन में बांध के लई आवे, है नहीं तो। अरे हमार बड़की भौजी, अबहीं तो रखावत यहाँ है, 5 बजे के पहिले तो उधर देखाई के नाहीं मिले के चाही केहू। लेकिन हे बड़की जीजी, कहाँ ले रखाई हैं, आखिर कहाँ ले रखाई हैं? मार हियाँ से हुआँ ले मार पेड़े पेड़ लदाया है, दुई पेड़ के छाहे खड़ी होई जाओ, आड़े तो देखाई न पड़े, यस मेर गुच्छाई गुच्छाई फराया है। आ चलो जीजी, न हुआ एक आध पेड़ में से तोड़ लावा जाए, है नहीं तो। चला हो बहिनी, चला तोड़ लावा जाए, सुने के बाद सबर नाई होता है। आही हो दादा रे दादा। अरे ललका जीजी, यस खोखो खेखारो नाही, नाही तो पता चल जाए जे का ना, तो ये जान लियो फिर बेइज्जती हो जाए, बेइज्जती। ए हमार बहिनी का बताई, देख देख के ये तो यस लालच लागत है, यस लालच लागत है कि पूछो ना एकदम से। इहे मन कहा तो पूरा पेड़वे खाई डारी लइके जड़िया सहित। देखत यह ललका जिज्जी, कैसे नजदीके नजदीके फड़ा है, बस कूद कूद के तूरिन लियो। ए हमार दखिनहा बहिनी, एका देखते तो गाना एक ठो याद आइ गवा। ए हमार भौजइया लोगे, गाना बजाना बाद में गाई, पहिले तूर तूर लइके यहाँ से भाग चलो, नहीं तो अगर देख लिहे ना बड़का तो ये जान लियो जीना हराम कर दिहे सबका। बहिनी धीरे धीरे, धीरे धीरे गाइ ली बहिनी। अमवा महुआ के झूमे डरिया, हाँ जी झूमे डरिया, सहिया चला आवता तनी तो पीपर छाइया, सहिया चला आवता तनी के पीपर छाइया। ए हे, के आए हो हमार कुल अमवा झुअर डारत बारे हे? ए देखा भतार काटिन नाय मानत है, केस कूद कूद तूर डारती है, ए। अहि हो दादा रे दादा, जौने चीज का डर रहा उहै होई गवा। अरे मोरी मैया हो, लइके चलो, आओ चलो भाग चलो हो जिज्जी, अबहिन जान नाय पाए हैं। चलो वही झलकुटिया में लुकाई जावा जाए। चल चल भाग रे दखिनाही भाग, भाग दखिनाही, नाहीं तो बहुत बड़ा बेइज्जती होई जाए गउँवा भरे में। भाग चल वही झलकुटिया अलकुटिया में कहूँ लुकाई जावा जाए। ए भतार काटा लोगे, ओहो भतार काटा लोगे, तोहरे सबन का हम देते हो ना अमवा का, ये मारत यहाँ फूक डारत यहाँ झुअर डारत यहाँ सब, हैं? मने हम चार पेड़ खरीदे रखावत हई, यही में दिनों रात एक कइ दियत हई, आ तोहरे तीन का तीनों जनी हमार सपार डारत यहाँ। नाही हमार बड़की जिज्जी, हम नाई जानत रहे कि तोहार पेड़वा आय, एकलौधम रहा है। हम सोचे हुए ठाकुर वाकुर के बनही, त हम कहो कवन हिया देखत है, लाव तूरे झपटे लिहे चली जाई। जा हमार बड़की जिज्जी, अब हमका का पता रहा के तोहार पेड़वा आय, आ नाही त हम हाथ लगाई यम्मन। हमका और केहू ना अपने मिलत गटई काटे के ताईं। काहे तोहरे सबन का बताए ना रहे कि ठकुरन के चार पांच पेड़ हम लियाई आम रखावत हई, हैं? इहे कुल करे के रहि रहा है। हम तो खुदे चार ठू गिरत है तो सबका बांट दी ताकि एक ठू खाए लियत जा। अब हमरे तोहरे सबन सपार डारत है, अबही फूटी कौड़ी हाथे नाई आवा। जा हमार बड़की जिज्जी, हम नाई जानत रहे हो, राम धे रामो राम, हमार बड़की जिज्जी तहार आय, नाही तो हम तूरी त ना बड़की जिज्जी। हला ले जवन तूरे है ये काला धई लियो, क्या धई लियो जिज्जी, जानत हो गुस्सा ना हिरासा ना, हमरे लोगन लिया बनाही। सीधे टोकरी धई दे, तोरे सन भागिन जात जाई। आवत बा ठकुरा पीछे पीछे। भागिन जात जाओ ना तो सन खैर नाई बाई है, जान लियो। हैं, यहीं नचाए नचाए मारे के एक जनी के टांग टांग के। जात जाओ, भाग जात जाओ। हमार बड़की जिज्जी, तो इहे जान मुसीबत में साथ दिए थू, साथ में साथ दिए थू। हमार बड़की जिज्जी, आज तो हमरे सन का खैर नाई है। बड़की जिज्जी जात है, हले हले टोकरी ओकरी संभारो जिज्जी। जाबे कह दिया बे कि हमहिन तूर डारे हैं। अब तोहरे सबन का सगरा मुसीबत अपने ऊपर ली, चार बात हम खुदे पाई। चमारी वाली आदत तोहरे सबन का ना, एक आध दिन तोहरे सबन का पराण लइ ले। ए हमार बड़की भौजी, सगरा गलतिया हमरा यार, हमहिन इनके दूनो जनी कुल झारे हैं, नाहित काहे का इनके दू जनी घरे से बहरे निकरी होती। लेकिन हमार बड़की भौजी आज संभार लिया, अब ऐसे गलती नाई करब कब्बो। हाँ, जा जाओ, जा जाओ, गाँव देश के बहन बिटिया होई के इहे कुल सिखाऊ पतोहन का। हमार बड़की जिज्जी संभार लियो, बड़की जिज्जी अब से गलती नाई होए। कहाँ तोहरे दोनों जनी गुपत होई गए, तनी जल्दी भाग लियो दादा, हमका पिछवा छोड़ के, तोहरे सन के कहे में ना को फंस जाई थी हम। जवन रहा साथे उहो ना आए हाथे। भला हमरे चुप्पे तीनों जनी आए रही आम तोरे। मेहनत इनके तीनों जनी करी, अब चलत ही खाब हम बैठ के। कहाँ हियाँ के आवत बा बगिया रखावे तनी दोपहरिया में, हैं? नहीं तो बिना हमसे कहे तीनों जनी निकर परी सर पट्टे, कहूँ ऐसा न हुए बड़की जिज्जी के बाँटे पड़े। देखू बहिनी लोगे, कैसे भगाया तीनों जनी का। अब चलत ही उठाए के सगरो लइके चलब, अब बैठ के खाबे, अब धरब फ्रिज में स्टोर कइके, अब रोज बनाउब शेक बढ़िया निचोड़ निचोड़ के। हाँ, देखत हो कितना बढ़िया पाक है बहिनी, अब लइके निकल ली, नहीं तीन में तेरह गोहराई उठी, हैं, नहीं तब। दिमाग लगाओ बहिनी, दिमाग, मेहनत नाई करे के पड़े ज्यादा।